का बताए इनसे ते? आय? सारे के हम ना, अरे भाई, बैठ, बैठ, बैठ पहले। आय? काय मारत है भाई करा? इनके बारे में का बताया है? लड़की के फोन आवत है? सारे के लड़की के फोन आवत है? अब एक चीज और सुन। तू इनके बारे में मोबाइल ये दे दे, कहाँ भैया? हाँ? हम इनके बारे में बोलबे? उनका, इनके सुना, इनके सुना। हाँ। बताओ। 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 का बताया इनके बारे में? हम का बताए यार, तू का तू सारे इनके बारे में हमका बताए, हमारे बारे में तुमका बताए। बता दे यार। तू सारे भाई भाई में झगड़ा लड़ाई चलता है? हाँ, झगड़ा भाई, भाई, ए भाई करा, ए, कहाँ, कहाँ? गाले मार, गाले मार, गाले मार साले, गाले मार। ए भाई करा, गाले मार साले। ए भाई करा, गाले मार। हाथ है। हाँ? कब है? तो साले के भाई भाई में झगड़ा लड़ावत है? यार। भाई लोगों, आपका टाइगर कॉमेडी शो सादर प्रणाम करता है। भूल चूक कोनो गलती हो जाए, क्षमा भैया रे, माफ कइ दिहा, नाराज जिन होया। हम सब मेहनत करित भैया, हमरा सब के वीडियो देखा करा करा। हम विजय टाइगर, ये हम शेख भैया, ये हम दीपक भैया, तीनों जने खूब मेहनत करते हैं भैया। हमारे सबको सपोर्ट करें, खूब अच्छी अच्छी वीडियो बनाई थी। हमारे चैनल सब्सक्राइब करें, वीडियो हमारा खूब शेयर करें भैया। हम हो तो आप सबको छोटा लड़किया, छोटा भाई, नाती पोता सब कुछ है ना। गलती जितनी हो क्षमा करिए, हाँ? प्रणाम। वाह, देखा टाइगर वो भैकरा बैठा है, चलता ही झगड़ा लगवाई तो। उनके दू जने बहुत जमत है। और दीपक भैया, जय राम। जय राम। का करता है कोनवा में? गेहूं खाते देखात ना ने। गेहूं खाता रखावत है? रखावत है, उहे होइए। और बतावा। और सब ठीक है। दीपक यार, एक ही तोका बात बतवाई रही। कौन बात? अबे सर, कहाँ, एक ही बहुत मुख्य बात बतावे के है। ते बताओ, मुख्य बात बतावे का है ना? तोरे भाई करा के मोबाइलिया में ना, हाँ। एक खौरी के नंबर रहा है, बहुत फोन आवा। वो तो खौरे के बहुत नंबर बाटा यार। खौरे का आवत है ना, खौरी के। खौरी के? हाँ। यार, इनका तो हम ऐसे ना जानत रहे यार। यार, हम देखे का दी बहुत फोन आवा। अब इनका हम आज पकड़ब। जानता दीपक भैया, अब चलते ही हैं, राम राम। चलता है? चलो ठीक है, जरा मरा। का बोले? जरा मरा बोले। जरा मरा ना, जय राम। तो साले विचार करबा, जरा मरबा है ये तो। बतावा ले यार, हम इनका जानते ना रहे। ये हमारे भाई का ऐस रही हैं। इतना विश्वास रखत रहे कि बतावा, एक खौरी के फोन आवे लाग उनके मोबाइल पे। जाए दे भाई, कलयुग है ये यार, के के विश्वास करे। चला पर इनका सम्मुख हम मिले तो बताई फिर। अब चलते घरे, हम पहले भाई का से मिलब, खेते में बैठे, अब हमारा है मूड खराब। अब हम चलते घरे। वो देखा दीपक के भैया बैठा, अब चलते उनके लगे लकड़ा लगाई। बड़ी उबियाई आवत है यार, अकेले बैठे बैठे ही। खाली दिमाग शैतान घर वैसनो होबे करत है। अरे राम हो। और भाई करा जय राम। जय राम। का बा लड़कियन के नाम म्याऊं म्याऊं बोलत है? कहाँ म्याऊं म्याऊं बोलत? बैठा यहाँ के कायदे से। जब देखा री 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 बोलत रहत है। कहा थी तो की बात बतावे रहा। कौन बात बतावइया है रे बे? अरे भाई करा के बारे। भाई करा के बारे में? हाँ। कत्तो झगड़ा उगड़ा करेस का? हाँ, हाँ। ये बहुत झगड़ा करत बा हम। एक मिला उनका मारबो हो। के का? तो भाई करा का? हमरे भाई करा के जौने दिन मार दिया सारा को उनका सनई ना पीट के पहाई दी। भाई करा तो कुछ बोलत रहे। कहेन से हम झगड़ा करी, मार करी, मैं भाई करवा ना आया, चलती आज ओको बताई। सही में बतावत है कि तू सही में बतावत है। एका जान ले हा। हाँ। अगर हम गलती पाई गए, हाँ। बधौरी जाना थे? हाँ। मार त मार तो हम थोबड़ा बधौरी निस कई देब। अरे काहे? हमका काहे करबे? झूठ ना बोले का जान ले। अरे हम झूठ थोड़ी बोलते ही, भाई करा तोरे देखी है। नहीं भाई करा ना पता है अपने। हमार भाकरा जाना था कैसे बा? हाँ। एकदम हीरा बा, हीरा। जहाँ तक देखा ही में लागत बहुत बड़ा हीरा। तो उसी तो लाख गुना सही बा उ। हाँ, हम जानते बहुत लाख गुना सही है, करिए, करिए बा लाख गुना सही। तोहरे आगे खड़ा कइ देबा सारे, जौन तू करिया भूंजे सहा ना, तू उज्जर उज्जर देखा लगबे। झगड़ा करे बा ओका ना है, बहुत मार खाए। झगड़ा करता है, शेर आटे झगड़ा करे, कुकुर बिलार थोड़ा आटे नोचवा बिचिया का है। वो नोचवाए बा, देख लिया जाए। मार, तू गरियावत ना, कहीं भैकरवा सार बा ना, हमका मारत है। एक चला आज ओका बताई भाई करा गरी। हाय, हमका लागत है, देखा, एक चप्पल देखा था, कै नंबर का? जानी थी। अब कौन बात जाना थे रे? अब तू मनबे न करबे त का बताई? हम जात हई, मनबे न अच्छा, बैठ, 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 हाँ, हाँ। बैठ। तू जाने लकार सुंघवा सहा ना, धइ के दबाई दे में रस निकरी है तो हाथ टमटर के नहीं। किस बताया ना लेकिन। हाँ, बताओ। अरे भाई, करा मोबाइल में ना कि लड़की खूब। ते हमरे भाई करे के बारे में हियाँ बैठ, हियाँ बैठ, बैठ, बैठ। हम जानत रहे न मनबे तू। जानत रहे हम। ते बताए, कैसे बताए? कैसे कहे ते? अब जानत ना जानबे, रहा तो हम जात हैं। ते सुने है? हाँ, सुने, देखे ही। सुने है? हाँ। अहिया सारे विचार कर रहा है, हैं? बढ़िया से, बढ़िया से। सुअर सारे, बतावा, इधर के बाद उधर करे चला आए यहाँ। चला जा सारे, काटी जाब तोहका हम। कंजर साले। कहो, अगर उ बतिया बतावत रहन यार, कहीं दीपकवा मोबाइलिया में तो सही ना फोनवा आवत रहन है, हमरे बड़ा चक्कर में आवत ही है यार। दाल में कुछ काला है का, हमका लागत है। हम ना जानत रहे सरवा यार, दीपकवा ऐसे ना है रहा है। अगर ओ सरऊ ऐसा काम करत होइहैं ना, तो आज उनके दिन तारीख पक्की है। अब आज उनका हम लपेटे। बतावा यार, सरवा एक खौरे लड़की के फोन आवत है, ऐ सरवा हमसे चुप मारे है रहा है। आज वही इनके हम बताई थी। का हो भाई, करा कौन दिक्कत है? काहे से बैठा है एकदम उदास? ना है यार, कौन दिक्कत ये है यार? आय? जीव बियात रहन चला आए। अच्छा ही बताओ रे, एक बात पूछी? हाँ, बतावा। बतौबे कि ना बतौबे? बतौबे काहे ना? हम तोहके ऐसे ना जानत रहे सारे। ये बताओ, करे, किस लड़की के फोन उन आवत है रे तोरे मोबाइलिया पे? अब पहले बात सुन ले, लड़की उड़की की बात छोड़, तू लड़का के फोन ना मोबाइल पे मारे, हैं? जौन तितरिया के बोला था एकदम। तो अपसकुआ जो हम झूठ बोलत रहन का? कौन अपसकुआ या बतावत रहन तुझसे? उहे जौन एक्की पातर पातर मरेलवा है, तोरे सथवा घूमत रहत है। तो अब तू शांत हो जा फिर। का एक बात हम और सुन ले। तोरे बारे में सरवा बताए गबा। का हो? ई सरवा कहीं हमरे तोहरे में तो झगड़ा भाई भाई में तो ना लगावत है? हमका यस लागत है, उ सरवा तो हमसे बताए बतिया, तोरे लगे इतना अच्छा लगा तुरंत है। अच्छा, तोरे लगे कब बताए से? हमारे लगे अबे 2 घंटा पहले। 2 घंटा पहले? हाँ। और मुश्किल 2.25 घंटा होता हमरे लगाए रहन। एक का मतलब बतिया उ होए, हमारे लगे से आई सरवा तोरे लगे चला गवा। एक पक्की बात कहा था। हाँ, एकदम। यार, हम तो इतना सच्चा सच्चा आदमी है, हियाँ भैंसी बकरी की तो फोन ही ना आवई है। वही बात किया जब हम हंसे लागे को सामने, हाँ। कहा था, "तोरे भाई के नारे मिलैया थे।" हाँ? अब हियाँ से उठा जाए। हाँ। हाँ? हियाँ से उठा जाए। अब तेरी ये सही है यहाँ। हाँ, हाँ। उनके पीठू में मारे ला ना, अब टूट गए। हाँ, ये तो सही है। और उनका गाले लख लख पीटे के है। हम कौनो फोन वोन हमार के कौबे ना करते। हमारे यार खुदे ना जौन तू उतरे मन हम कहाँ कर ले है भाई। अरे यार, अगर केहू ऐसी बतिये बताए, उ का करे बताओ, ओकर झटका ना लागे? बहरे के माने के बतिये मान लेते हैं। चला ठीक है, कौनो बात ना है, एक काम कर, उठा। हाँ, उठा, चला। उठा और उठा। चला उनके लगे। आज उनका हम लतियाओ, वो मरी अरे, नहीं है सर। दिमाग खराब कर रहा है हमारा साला खुद है। या बैठा है सर। ये है? ये तू भी जने कहाँ रहा? का बताए इनसे ते? हैं? सारे इनके हम ना, बैठ, बैठ, बैठ। हैं? काय मारत है करे? इनके बारे में का बताया है? लड़की के फोन आवत है? सारे के लड़की के फोन आवत है? अब ये ठीक है, हैं? सुन। तू हैं? इनके बारे में मोबाइल ये दे दे, कहाँ रह गया? हैं? हम इनके बारे में बोलबे? उनका, इनके सुना, इनके रुका पहले। हाँ। रुका, हाँ। बताओ। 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 का बताया इनके बारे में? हम का बताए यार, तू का तू सारे इनके बारे में हमका बताए, हमारे बारे में भरोसा के बता रे, बता दे यार। तू सारे भाई भाई में झगड़ा लड़ावे चलता है? हाँ, झगड़ा भाई, भाई, ए भाई कर रहा है, कहाँ, कहाँ? गाले मार, गाले मार, गाले मार साले, गाले मार। ए भाई कर, गाले मार साले। ए भाई कर रहा है। गाले मार। हाथ है। हाँ? कब है? तो साले के भाई भाई में झगड़ा लड़ावत है? हाथ डालता है यार। भाई भाई में दरार पैदा कर, इनके सर गिरा, गिरा। भाई भाई में दरार पैदा करबे? भाई भाई में दरार पैदा करबे? हाँ? हाँ? इनके सर, रो, हाँ? रो, रो, ससुर, भाई भाई में दरार पैदा करबे साले? तोका मार डाउब साले, हम जिंदा ना छोड़ब, हरामखोर। हाँ भाई। छोड़ दे हमको भाई करा, कान पकड़ साले, कान पकड़। उठ बैठ साले, उठ बैठ। छोड़ दे भाई करा। बहुत मस्ती हो रहा साला यार। साले भाई भाई में दरार पैदा करे चला है। भाई करा, बहुत मार। मारना तो हम साले खन के गाड़ देबे। हरामखोर। आज के बाद साले झांक ना पड़ा कबो। भाई करा, मार दे। मरे यार सारे टिबिया। चला। चला। रुक भाई, रुक। देखा तोका, तोसे हम क्षमा मांगत है, जौन तोसे हम गलत समझे आपका। अरे, कौनो ना रे भाई, हमहू क्षमा मांगे, अरे, हम ओकरे कहे के चक्कर में हमहू शक कइलिन यार।